यह दे कुल फार वार दीन, लागत है छगड़िहारा सारे ई मिटाए दे, जाली फार आ रही। का बप्पा फाट गवा? ई जलिया कुल फाट के ससुरो एको दिन आयो खेते देखे, देखो तो कुल बिल कई दिन। अरे तो हमें कौन जरे खेत देखे के हैं, जब तू हइया हो तो तू देखो। अरे तो हम ही देखी, कहूँ ना आई जाई हम। तो रुआ तो रिश्तेदारिया में रहतो, अभी मामा खेन लौट का हो, तू घर ही रहत हो तो तुहे ना देखे के चाहिए का कुल? हम एका कुल ना देखते, हम जान पूछ के, मतलब हमसे पूछ के बैठाए रहा। बैठवा देना तो एका के देखी भाली भाई? हम ई कुल ना देख पाइबे हम। हाँ। तुम ना देख पाइबो तो जाओ, यहाँ का लिए आए हो? हमारे इनसे घूमे टहरे। हाँ, तब जाओ घूमो टहरो। जात रहे सड़की पे ही। सड़की पे जात हो तो जाते हो ना, हमसे का पूछा है? हाँ, तो जाइत है ना। जाओ। तो जाइत है। तो जाते हो ना, अब भाई कहीं तो जाओ, जाओ का किया हो? जाओ, तुम्हें जाए के जहाँ। हाँ, तो जाइत है हम। तब जाओ, हम रोकी थे ना, जाओ, जाओ। तब जाइत है। सजो कइबो ही, तब गढ़ा बोही लागे, तब पता लागी कि हाँ, का करे। जाइत है। ये देखो, ये पगलवाए है ससुरा, हम में कही तो कच्चा न कर, चला जा जहाँ जाए। कैसे जाए, 1 रुपया जब ये ना है, समझते ना हो कि पैसा करती आयन बाटे हम। तो पैसा खर्ची आए हो तो काम करो तो पैसा मिली, वैसा ही आवारे कर दी कि यहाँ पैसा ना मिली। अब तू हमरे तर रहो तो तू आवारापन नहीं कर रहे हो। तब जो जमाना दूसर रहा। और हमरे जमाना में बदल गवा। अब जुरते मारत है कि कनवा नवा लाल हो जात है, जहाँ पकड़ जात है। हमें 100 रुपया दियो तो हम जाबे। हमरे 100 रुपया ना है, 10 रुपया लिए खोए तो ले लियो, नहीं जाओ। काल बतना बड़ा पिल्ला होई कि 10 रुपया में हमार हो जाए? तब ना आई है भाई हमरे लगाई आए। सबका लड़कन का देखे थे, 200-200 रुपया अपने बप्पा ले ले आवत है, तू उससे 10 रुपया तो हमें दिया तो इतना बड़ा। हाँ, तब 200-200 रुपया हम न दे पाए, छिनरई करे तू है। क्या कहत हम छिनरई करी? हाँ, हम सुने हैं तू छिनरई करत हो। और तू तो जात हो होटल पर बैठ के जुआ खेलत हो, ताश खेलत हो, सिगरेट पियत हो। ससुरो तो उसे के कहा हम जुआ खेली था कि ताश खेली था? हम देखे न है, हम के कहा तू? हमसे एक मिला बतावत रहा कि तार बप्पा आवत हैं, सिगरेट पियत हैं और फिर ओकरे बाद जुआ खेलत हैं। कहूँ कदार एकाध फूक पी लीत है और हरदम नाई पीत। और तसवा खेले भरे तोरे पैसा रहता, हार हार का आओ, तो भाई कल 500 हार का आयो, हम ना ये तो हमें चिरौजिया बतावत रहा। हम जुआ नाई खेली, हम दहिला पकड़ खेली था, जब खेली था तो उ जुआ ना हुए? उ जुआ ना हो, वहाँ पैसा नाई लागत। हमें कुल मिला के 100 रुपया दियो, तू चाहे ताश खेलो, चाहे गांजा हमरे नाई है 1 रुपया, तुहे जहाँ जाए का जाओ। हमें दियो 100 रुपया, तब जाबे हम। चला जाओ ना, ये अब्बा हम तुहे ये गोदाहवे गोदाहवा काटा बेका जान लियो। भाग जाओ यहाँ से, चला जाओ आखिर सामने से। तू ना देबो। हम ना देब, जाओ। तो कुछ घरा उल्टा सीधा हुई ना, कुछ बेचा बाचब तो ओकरे बारे में ना बोलो। बेच के देखो, घर में हलाई दिया। कैसे ना हलाई देबो? तोहार घरा हुए, तोरे बाप के हुए। तब हमारे बाप के ना हो, तब तोरे अब्बे मारे लागा अब्बे। तब तू जब जिंदा ना रहबो तो हमरे तो कुल हुए यार। ए, देखो सारी, अब मैं आजिन से मारे डारत है। ठीक है, तू ना दियो, फिर देख लेबो हिला के। हाँ, जा, देख ले। कहाँ रहे हो ठेकेदार? अरे, बस ऐसे घूमत उमत रहन। लकड़ी उकड़ी जुगाड़ में पेड़ पल्लो हेर रहन। अच्छा, अच्छा। ऐसा ही पता नहीं काहे, जो बेचे के तैयार ही नहीं होते कोई पेड़ उड़। ऐसा ही का है कि झूर झार है, कुल पाता लदा है, यही लिए नहीं बेचते हैं। पानी बहुत चौपट है। कहूँ होत पेड़ वेड़ तो बतौते हो, तोहरे तो देखे ना दो चार पेड़ है, बेच डरते हो, का करबो करा? नाही है भाई, हम ना बेचे बेचब भैया। हाँ। हम भाई बेचे लायक नहीं है, जब शादी वादी करब तब बेचब लड़का का। अरे तो देखा जाए, हमसे उधार बाढ़ी ले लियो, आज बेच दियो, हमरो धंधा। नाही, उधार बाढ़ी नहीं ले तैसे भैया कि उ दई नहीं मिलत जल्दी। असल में मजदूर वाला है बिहार से, आरा मशीनिया पा। तो वो सब तैयार बैठ के खात है, कहूँ पाई जाए तो चिराई हुआ। तो चिरौजिया के जाओ देख लियो, ओकरे आम वाम है, बगिया है, मतलब कटहर मिला रहा। मिला रहा? हाँ, कहीं से हम ना आई बेचब। ओकर भौवे नहीं बैठा सारे। अच्छा। असल में भड़ुआ तो है साला उ, हाँ, ये वजह से। भड़ुआपन करत है। अब कहूँ बाबू बताई देतो अगर तो ठीक रहा, नहीं तू बेच डर, तू देखे ना, तहार पेड़ बहुत गचाका है। हाँ, है तो, लेकिन तो भाई बेचब ना भैया, से ही कि वो पैसा आई यहाँ, वहाँ चला जाई, हम बेचब ना। अच्छा, तब उहे दिक्कत है। हाँ भाई, तो और कहूँ हो तो बताई दियो। अब और कहूँ का, उनके जाओ देख लियो, जोखन का एक जने रहा, उन्हों बेचे वाला रहे, लिस्पिट है उनके दुई चार छह ठू। अच्छा, सागौन ना है? नहीं, सागौन है, लेकिन भाई पतरुआर है, ज्यादा मोट है। लेकिन लिस्पिटिया है कि वहाँ बाहर, मतलब, फायदो हो जाई। हाँ, हाँ, वो तो हो जाई। तब जाई देख ली, हो सके कहूँ अगर और वही रहिया, वही हम देखब तो देख लिया भाई। नहीं, नहीं, देख लियो, देख लेकिन ये अगर आपन बेचे का विचार बनायो, तब तुहें बताइब हम। तो हम ही का दिहो, दूसरे का दिहो ना। नहीं, नहीं, ठीक है, अब जस भाव ताव रही, वही हिसाब से अपन देखा जाई। ठीक है, तब चलित है बाबू, हाँ? नहीं, नहीं, ठीक। जय राम। जय राम। कहाँ रहे हो? कहूँ तो नाहीं रहन। ऐसे आए ना। बप्पा, आज उ मेलवा है। तो का करी मेलवा? अरे तो मेलवा है तो वही दिन का कहो कि चलो कपड़वा ले देबे। अरे तब कहेन ना, तब अब का करी? हाँ। देन है बैंकवा के यहाँ। हाँ। तो वो अंगूठवा लगाए आयन। हाँ। और रुपयवा नाहीं मिला, सर्वरवे डाउन बतावत है। जब हमार पैसा काम लागी कपड़ा लत्ता खरीदे के, तोहार अंगूठवे न लागी, कहूँ तोहरे पैसवे ना रही, और अपना खरीदे के होई तो तोहरे पास दुए पैसवे आ जात। तब अब कही थे बिडलवा भरवाएन, अंगूठवा लाग नाहीं, कहिन कि बैंक मैनेजर कहिन कि ओकर सर्वरवे डाउन है, ना मिल पाई आज भाई। तो बताओ का करी? तो एकरे मतलब हम मेलवे ना जाई? हाँ? अरे अब केहू से लई दे लियो हितवन से, फिर आपन दे दिया जाए। हम्मे के दिए, जब 10 रुपया तू मांगे जल्दी ना दे, तो हम्मे उधार के दिए? काहे, तोहरे यार दोस्त नाहीं है? हमरे है तो खुद अपने बप्पा से मांग के पैसा लेके जाए। अरे तो वही माथे जाए, तू गाड़ी चलाए लिहो। नाहीं तो ये मेरे का वो कुल 100-50 पइहे तो वही में कि हम्मे का दे, अपना का ले हैं। मेला में देखे झूला बड़ा बड़ा आए है, कुल गदहा, कुल बड़ा बड़ा घोड़ा कुल आए है, हम कुल देखबे, हम जाबे मेला। अच्छा, तो तू कुल का खरीद के लइबे हो घरा का? लइबे ना हन, उहें जाब घूमब टहरब, कपड़ा सब नवा नवा पहिर के जे, तो हम इहे पहिर के जाई? हमरे को जोड़ कपड़ा। यमहा का भवा है ये कपड़ों? यमहा का भवा है? हाँ। मने ई पुरान पुरान कपड़ा ये कुल पहिर के जाबे है। हाँ। हमरे स्कूल का तमाम कुल बिटिया ये मेला में है, तो हम कुल देखिए तो कहें इनके यह कपड़ा है। तो भैया पैसा वैसा तो भाई हमरे नाई है, अब पैसा आई तो तोहर कपड़ा ले दिए। अब ना, हमें कुल मिला के लेके दियो, चाहे उधारे लेके दियो। हमें 100 रुपया मेला करवाई चाहिए, एक जोड़ कपड़ा चाहिए, एक ठो जूता। अब 150 जोन लाए रहो का पैसा भाई नाई दे पाएन, कहे ना पैसा लेके आई तो वो दिए, एक सेटा चलित खरीद दिए तोहे। तब तू ना दियो तो हम का करी भाई, हम ओकर जिम्मेदार हन? तो हमें भाई अब हमरे लगा ना है तो हम उधार ना लावे जाब। ना, हम चलो उनके फलाने के लेके दियो। ना, हम ना जाब उनके के। एक ठो लेके आए ना भाई, नहीं दे पाए ना, फिर उ चली ले ली। आखिर में हमरे किस्मत खराब है, तोहरे घरे जोन पैदा होइ गए। तब का करी बताओ, तो जब उन करी। तो हमको मेला कपड़ा लेके दियो, हम मेला जाबे तो जाबे ना, हम उल्टा सीधा के एक महीना जो कहना भी नहीं करन, हमने कही देबे हम। नहीं, तू जाओ ससुरो कही दियो अब, जाओ, जाओ कही दियो। और मारा ना का बताई दी थे हम। तो मारी का ना, तब तुरा बाज किया है, जब कही तो रुपयवा नहीं मिला, बैंक में गए, तब कहाँ से ले आई तो करे दी, बताओ। आखिर ये तू ना 100-200 रुपया, 500 रुपया रखे रह तो घरे की हरदम बैंक को जात बाटे। तो 100, 200, 500 धरे हैं तो औरो मरे लागो, बीमार हो जाओ तो कपड़ा खरीदी कि तुम्हारा दवाई कराई। हम कुल मिला लेके दियो ना तो हम अब जाई। नहीं तो हमरे 500 है, हम ना दे पाए तुम्हें, 500 में कपड़ा नहीं मिलत। और कल ये बुआ के पैसा भेजे भर को लगा रहा है। तो बुआ का मतलब इमरजेंसी रहा, उन्हें दवाई लावे रहा, तब भेज दे दिहन, का करी? और हम इमरजेंसी ना है, मेलवा जाएंगे। अब मेलवा ना जाबो तो मरी ना जाबो। हम जाबे मेला, जाओ, हम लेके जो। तो भाग सारे, जा, जा, तोका जौन करे खोए कर, हम ना जा, पैसा वैसा कोई ना है मेरे, जा। तो तू ना देबो ना? हम ना देब, जा। हाँ, तो ऐसा काम करब ना कि जिंदगी में तू याद हाँ, तो जा, जा कर जौन करे खोए तोका, जा। 500 के बदला अगर तू 15,000 ना भरे ना, तो फिर तोहार लड़का ना है। हाँ, तो जा। हाँ, तो ठीक है, दिखाई दी जाए। अरे साहब, 10 ठो पेड़ रहा, वही के करवाए दे तो कौनो मेर के परमिटिया बनवाए दे तो। अरे बहुत मंदा धंधा चलत है भाई। नाहीं, नाहीं, उतरा ना दे पइबे, थोड़ा कम करो, तब की बहुत ज्यादा ले लियो, उतरा फायदो नाहीं भाई। हाँ, नहीं, नहीं, सखुआ नाहीं हुए, यह लिस्पिट हुए, आम हुए, कटहर हुए, और कौनो बस कीमती लकड़ी नाहीं हुए। हाँ, ठीक है तब साहब, सुबेरवा आई थे, मिली थे। का हो राजू, ऐसे कहाँ? ऐसे घूमत रहन। हाँ। अच्छा ठेकेदारी बताओ, जैसे पेड़ वेड़ खरीदत हो कि बंद कर दियो? पेड़ तो खरीदते, जो हमार हुए काम है तो बंद काहे कर दियो भाई? अच्छा, तो हमरे तीन चार पेड़ खरीद लियो। बे, मजाक करे है या फालतू बात करे? मजाक ना करते ठेकेदार, सही कहते हमारे। एक तो ऐसे यार धंधा मंदी में चलत है, और तू आवे बकचोदी पेले हमारे, जब जानी था ना बेचबो तोहरे तब का हो? नाहीं बेचबा है बप्पा, हमरे भी सुबह कहनी कि कहूँ ग्राहक मिले तो अरे भैया, भाई परसों के बात हो, बात करेन है। हाँ, हाँ। तोहार बप्पा खुद मिला रहे, कह रहे कि हम नाहीं बेचब, जब हमरे लड़का के बियाह गौन होई तब बेचब। वही दिना वो कही दिना नाहीं बेचबे। हाँ। सुबह हमार बियाह तय हो गवा है, तो वही बेचत बाटे पेड़वा। ई कहाँ तय भवा, कौने गाँव? अरे यही हुआँ मुर्गी जोत के लगा के मतलब गाँव बाटे वही। अच्छा, अच्छा। हाँ। तो पैसवा का बहुत किल्लत हो गवा हमरे घर ना। हाँ, हाँ। कैसे अगले महीनों हमार बियाह हो, एक महीना फर्क बाटे खाली। तो इतना जैसे तत्काल में कैसे कह दिया हो? जैसे लव मैरिज वैरिज। लड़कियां रही रांड। रांड रही? असल में यहाँ पप्पा हमरे जनता हो कितना हरामी मनई है। तो तय इतना शुद्ध लड़का तो रांड से काहे करवाते रे? अरे वो कहते कि रांड मेहरारू से करवाए तो सुधर जाबो सारे। अब बताओ जबरदस्ती हमारे रांड में मेहरारू से ब्याह करवाओ थे। हाँ। हाँ। करो भैया तोरे सबके मर्जी। दो ठो लड़को है यार, बताओ हमारी जिंदगी नाश हो जाई कि ना ठेकेदार, तू ही बताओ। यही मेरे तो नाई करे चाहिए, तो बझावत है तुमका। अब यार, ये कसम भगवान कितना भयंकर बझाई देने में कहते हैं। दहेजो में लागत है वो लड़को मिली। 4 बीघा खेत पावत है, वही पर तय करवाए। अच्छा, अच्छा, ये बात है, हाँ। आज सार मेहरुआ बुढ़ा नहीं। हाँ। अब मर जाई जल्दी, तू सार खेत पाए जाबो, 4 बीघा के मालिक हो जाबो, यही पाए करवाए। अरे बूढ़ा हो यार। अरे भाई, ओकरे जब दुई लड़कियां हैं, मर्द मेरे 10 साल हो गए, तो जवान ही लड़कियां। हमरे कन्हवा बराबर तो ओकरे सारे लड़कियां हैं, बताओ, हमें बप्पा, बप्पा कह रहे, हमारे नौके बप्पा, नौके बप्पा। तहार शादी हुआ, गवन आवा, तब तू लड़के के लाओ, गवन ब्याह करो। अब वही तो बताई थे भाई, अब वो लड़कों का, अब जैसे मेहरुआ मर गए तो लड़कों का सारन का तो रखे ही पड़ी हमें ना। ऊ तो अब रखइ के परी। अब बप्पा बौरान है, उनका समझाई तो हम अब ये चक्कर में कहते हो का, पेड़वा पूरा बेच डारो, अब अगले महीनों में बियाह है। तो बेच दो भाई, हम तो खरीद ही लेबै। तो ठेकेदार खरीद ले, तो चार पांच पेड़ है, दू ठो आमे का बहुत मोट मोट है। और अरे हम तहार पेड़वा देखे न, खूब अच्छे तरीके जानित, हम फीता लेके नाप चुका रहेन। अच्छा। हाँ। तो लइ लियो हमार पेड़वा। तो लइ लेबै ना, हमें कौन दिक्कत? चार पेड़ बेचबे ठेकेदार। हाँ। चारों का हमें अरे ना, वो तो चक्कर पर बप्पा से बतिया कराए दियो। नहीं बप्पा, मोबाइल खराब है बप्पा के। खराब है का? खराब है, मोबाइलियो को तो लिए चक्कर में है, परेशान है, पैसा भी नहीं है। अच्छा, अच्छा, यह बात। नहीं तो बप्पा बतिया करवा दी तुरंत, नंबर मेरे मुँह जबानी याद है। हाँ, तो बयाना ना दे दियो तो कैसे मान ली कि खरीदे हो हमार पेड़वा? नहीं तो बयाना तो देबे कर, बयाना काहे नहीं देबे? अरे ना विश्वास तो एक काम करो तू, हेलो, यही पर नंबर नोट कर दियो। हाँ। गूगल पे चलत है क्यों? नहीं, अपने दोस्त के नंबर दी था, वही पे यहाँ भेज दियो। तू नोट कर दो, वही पर हम डाल दी था। या ये नंबर हुआ। या लियो, 10,000 रुपया भेज दिया। हाँ, ठीक है, ठीक। और सुबेरे आए के हम काटी था। सुबेरे काट लो, चाहे जब काट लो, ऐसा हम घरा रहबे ना है। हाँ। जब तहार मन कहे जब आए काट चाहे लो। बस अझो चलाई। अब्बे आज ही जाओ काट लो, हमें कौन दिक्कत है? तब का करिए, हथियार ले, हाँ। जैसे पप्पा का मेरे थोड़ा दिमागी हालत सही ना है ना, जब से खेतवा 4 बीघा नौवा सुनी दमवा कर जाते हो, करोड़ रुपया है 4 बीघा के। हाँ। तो तब से थोड़ा डिप्रेशन में रहा था, जैसे कब्बो कब्बो अपनी चीजिया बेच के अपने कहते हम बेचबे नहीं किया है, अपने भुलाए जाते हैं। अरे तो हम समझाए दे तो ना। जैसे जाबो काटे, वो कहूँ कहीं के बेचा, के बेचा, तो तू माने ना, तू खाली काट लियो बस। ठीक, ठीक, हाँ, ठीक। ठीक है, जाइत हम, हैं? ठीक, ठीक। ठीक। चलो भैया, कोनो मेर का मिला दुई चार पियर। अरे कहाँ रह गयो तोहरे सब यार, ट्रैक्टर लेके हम ना जान पाई थे। तोहरे सबका यार काम ना हमें ठीक लागत है। अरे एक तो इतना मोट पियर है, बड़का फेटवा उठाए लायो। हाँ। कहाँ रहे हो ठेकेदार? और ओकरे बाद जौन है वो, जौन टलिया खुल्ली डलवा वाली ही, ओका लेके आयो, बंद डाला ना लायो, नहीं तो ऊपर चढ़ी ना बोटवा वोटवा। हाँ ठीक है, फट से आओ। कहाँ, का बुलावत हो बाबू? हाँ? का बुलावत? अरे ये पेड़वा कटवा ले जाए, का करके देर हमहू नहीं लगइबे ना। के हम जब बेचे नहीं तो तुहें के तू नहीं समझ पेबो बाबू, तोहरे कुछ बीमारी चलत होकर, तू दवाई खाओ। अरे काहे नहीं समझ पाए, धना हमार अरे हो वो तो है, जौन अपने लड़कवा से कहे रहा का हम कहना पहले? कि बेच दियो पेड़वा। हाँ, हाँ। तो कब्बर बयाना दे दिहन कल यहाँ। और कहिस कि काट लियो तो समोग ना पाए, तो कहे बेजुनिया सुबेरे लाओ कटवाए दी। तब ये हमें कोनो पता ही पता नहीं, तुमसे बताए तू नाई जान पाइबो, काहे से कि तहार लड़का बताई थी, तोहरे दिमागी के दवाई चलत, तू भुलाए भुलाए जात, तो सजोग तू कहे रहे, तो एजुनिया भुलाए के जाओ दवाई खाए तब आओ। नहीं, हम ओका कटवाई था। भुलाने तो नाई है, तुमसे कौन मिला रहा? हाँ, हाँ। अरे ले आओ 10-15 लेबर, यही मेरे का 10 पेड़ है मोट मोट, सब कटवाई दीत है। आओ, आओ। अरे ठेकेदार, हम एका बेच दियब ना पेड़वा। अब बकचोदी ना करो, हमसे तो बताई। रुपया लिहो भाई, तू दिहो। रुपया हम देहन तोहरे लड़का के संझा, हाँ। यह देख लो, तुम्हें दिखाई दीत है, देखो। ई 10,000 रुपया, हाँ। यह दे, गोबरे पर मारा है, ओकर कोनो दोष हुए। हाँ, हाँ। मारा है कि नहीं? हाँ, मारा तो है। तब, तब मिले में सब जब हम ओकरे तो कटवाइब हम पेड़वा। अच्छा, ठीक है, तो हाँ। हम कटवाओ, हम उन्हें हेरी थे अब, हाँ? हेरो चाहे जौन करो, से हमसे नाई मतलब। हाँ, आओ, आओ, काट दियो, और कल आज ले चलो, फिर अब चलो, एक बगिया और खरीदन है। आज हाँ। वो मिले ससुरो, तब उन्हें बताई हम। ठीक। उनका तू भैया बापो पूत निपटाओ, हम तो काटब। नहीं भैया, तुम्हें दिया है तो तू काटो। हाँ, ठीक है, हाँ? जाओ। लेकिन अब वो मिले हम, मैं तब बताई। हाँ, हाँ, ठीक, हम जाई थे। ये का करे थी रे? हाँ? सारे ओकर पेड़वा काहे बेच दी रे? कहाँ बेचन हम पेड़? हाँ? मैंने ठेकेदारो ऐसा आ रहा, दिखावा रहा कि हम पैसा दिया ना, उन्हें वो कटावे जात है। हम ना बेचन है पेड़। हाँ? ठेकेदार। ना, पैसवा उ दिखाई तो गोबरा के हुआ, ऊपर पैसा भेजवाए हुए तू? गोबरा मोबाइल पर भेजी नहीं? हाँ, 10,000 हमें दिखाओ रे, भेजी नहीं। तो अरे पप्पा, हम कसम खाए ले, हम पेड़ वेड़ नहीं बेचन है यार। मने वो ऐसे जबरदस्ती काटे आवा रहा, कह रहा कि हमें 10 दे दियो तो हम काटो। 10 दे दियो तो काटो? हाँ। हाँ, तो बेचन है, कुछ कह लेबो? हाँ, तब तो काहे बेचिस, बताओ साजे? हाँ, बताओ काहे बेचिस तै? तो हमें पैसा कौड़ी नहीं देबो तो हम का करी? तो पैसा कौड़ी तोरे शादी ब्याह है खर्ची ओका खड़ियाए रहनी। हाँ। तो पैसा न रही तो कहाँ से हम तोर शादी ब्याह करब? रहुए रहबो सार। तो तहार पेड़वे बेच बिकाई तब हमार बियाह शादी होई? हाँ? तब आओ का बेच डारी बताओ, खेत बिगहा बेच डारी तोहरे शादी खर्ची? ना तो हम जब कहन कपड़ा ले दियो, वही हाँ? 100 रुपया मांगे ना दियो। तो सार नंगे घूमत हो, तोहे कपड़ा ले दी? तो अब रखो जोड़ कपड़ा ना, तो का हाँ? करी? काहे नहीं है? अपना तो क्रीज बनाए बनाए सलिया भर में 10 जोड़ सिलवाओ बाटे। तो हमरे पहिर के जाओ, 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 कहूँ आओ, जाओ तो। अब तहार छवा झुल्ला पैंट रहे तो हमरे हुई? हाँ? रसरी बांध लिया करो। बड़े आए हो। हम तुझसे का कहे कि 10-15 हजार के चूना तहार लगाए, लगाए। तो जाओ ससुरो, तू रड़ुए रहबो, तहार बियाह शादी कुछ ना करब। हम बियाह तो ऐसे 2 मिनट में से हाँ। चुटकिया बजा के कह लेब। क्या मुँह न तोहरे मुँह में, सिर्फ जा। इतना जुगाड़ है कि रात बिरात सोर रहबो, पियल लेब, साफ हो जाओ, खेत बारी हमरे ना हो जाए, हम दूसर बियाह कइ लेब। अरे तो पियले तब तो पता ही लागी चक्की पिसबो तब। पियल के देखो। पता ही ना चली, खाना में जहर मिला देंगे, मर जाबो, कौन पता रही? तई दई के देखो, केहू कहिया पता लाग जाए, जाओ, खवाए दियो। आखिर में यहाँ जब तू मर जाबो तो हुआँ कबरिया में के निकर के अइबो? ये सार, ये भाई हम जिंदा हैं, मारे डारत, मारे डारत है हम्मे सारी। हाँ? गलत, ऊपर से गलत किहा और जहरो दिया था हम्मे। जब हम्मे पैसा कौड़ी ना, वही पेड़वे बेचन है ना, अब भाई तहार एक एक चीजिया ही अच्छा, ले तो भाग, भाग, भाग ना, ये बहुत रिसलाग है तोरे हम तोहरे जमीन में खड़ा हन। हाँ? हम सरकारी जमीन में। बेचिस का है सारे, ओका जो हम रोके रहन? कौन चीज? वही पेड़वा। हम भाई चारे पेड़ बेचन है ना। अब भाई हमार खोपड़ी सनकी तो और कुछ पेड़ा बेच। वही मार मार मारी डारब हम अब। अब एको पेड़ ना छोड़, हाँ। पातर से लेके मोट तक के एको ना छोड़, सब बेच डारब हम। हाँ, तो बेच, बेच अब, अब बेच जा। जब बेच खा, हम तोर नाव से रजिस्टर से नौवे कटाए दी। अरे जा। चला, ऐसे ना जायदाद से बेदखल कर देबो तू सब हमें। बेदखल कर दिए तो का से जा। जा तू कह दो हमें बेदखल, देखे हाँ। तू कैसे करत बाटू, दुनिया पहचान वकील से हमार है। हाँ, तो तू देखब के कई वकील तो का मिलत है। बड़े आए हैं, अपना सिगरेट पिए हैं, जुआ खेलिए हैं, हम एक ठो पेड़ बेच तो तू हमार कानून लेके चलबो? काहे ना चली हम? हाँ? जैसे बाप चले वैसे हम हम सिगरेट पीत है तो तू पीबो सिगरेट? तो पीत तो है, रोज हम पीत है। यह देखो, यही खातिर पैसा नाई दी तो है। अठन्नी नाई दिया तो खर्चा के हम सिगरेट पीबे, हाँ? यही खातिर रुपया तो है नाई दी भैया। तू कब देखो हम सिगरेट पीत है? खोखी आई हो। देखेन तो हैं हम। कहाँ देखे हम? वही उनके दुकनिया बैठा रहो। हम सिगरेट ना पी रहे, बीड़ी पियत रहे, इतना बड़ा औकात हमार ना है। हाँ। हाँ। सिगरेटवा देखे ना, वो खोखले बा, खुर्च के बहाए है, बीड़ी पियत रहे हो। अबही तो हम पेड़वा बेचे, हम जाते मोबाइल लवाए फोन। हाँ। हाँ। तो हम मोबाइल ये कूच दिए, तू घर आइबो, तो तू कूच दिए अब हम। और ठेकेदार भाई 10,000 हमरे भेजी नहीं, अब भाई 90,000 अलगे से भेजे हैं ना, कुल पेड़वा तो बेचे हैं। वो ठेकेदार से हम मिली थे। जा वो रुपया एक ना पैबो अब, अब वो ठेकेदार से हम ले लिया। अरे तू जा यार। हाँ, तब ठीक है। ठेकेदार, हाँ। वो पेड़वा छोड़ दियो भैया, 10,000 रुपया हम तोहे दिया दी थे, और ओका छोड़ दियो, काट्यो ना। अरे बाबू, ओका हम कटाई के, चिराई के बेड बनवा के दे दिए, लई गए, सुहाग रात उपा मनावा जात होई अब। अच्छा, अभी जुटे वो मने पहुँच गए। असल में हमरे यहाँ लेबर के कमी ना है। हाँ, वो तो फोनवा किया रहो, 20 लेबर आए रहे। चीरिन, हाँ। काटिन जुरते लई गए खराद में खराद के, और जुरते ऊपर फिट करके बेड वेड बनाए, भेज दिन लई गए बाबू। अरे वो ससुरो वैसे रहे कि काव बताई, मूड़ काट, लेकिन हमार रहा लकड़िया, हाँ? साले साल रहा। अरे एका बहुत दिन से जोगाए रहन भैया। कुल मिलाई के 30,000 दे दी रहा। हाँ, बताओ। और ओकरे बाद जान तू कितने बेचेन? 3 लाख के बेचे। बताओ कितना फायदा, हम बहुत दिन से ओका जोगाए रहन, छोटन से ओका सेहे रहन अब भैया। भाई बेचे तोहरे सब जानो हमार कोनो गलती मारिस मिटाए दिस। हम पैसा दिहन, हमार कौन बात? अरे अब तोहार कौन बात है भाई, तू तो मजे मारे हो, हमार घाटा भय हमार। अब जाई थे। और ऐसे एक दू ठो मिल जाते बौरहा तो ठीक रहा। नहीं, नहीं, ठीक है, अब वो ससुरो हमें मिटाए दीन, अब तू राजा बनो।